अरे राम हो, अरे राम हो, पेटवा बहुत पिरात है, अरे माई हो, अरे दादा रे, बहुत पिरात है पेटवा में, बड़ी मडुअर मडुअर दर्दिया होती है। का करी, अरे भगवान बचाए लिया, अरे राम हो, अरे राम हो, बहुत पीरा होती है। अरे दुल्हनिया, एक लोटा पानी दे दे गरम कइके। बहनिया, घूंट पनिया पी ली, के जान तनिका पिरवा पटाई जाए। बैठी रहिए, बैठी रहिए मम्मी जी, आराम से, कुछ नहीं होगा। बस मैं अभी पानी लेके आती हूँ आपको गरम करके, और थोड़ा सा पी लेंगी आप ना तो ठीक हो जाएंगी। मेरा मन कर रहा है फोन करूँ, डॉक्टर को बुला दूँ क्या? मुझे तो यही लग रहा है कि डॉक्टर को बुलाना पड़ेगा, क्योंकि रात से ही आपको जो है लैट्रिन हो रही है, आप बार बार लोटा लेके भाग रही हैं, परेशान हो रही हैं। क्या बताऊँ, इसीलिए मैं आपको बोल रही थी कि प्रधान चाचा के यहाँ, मम्मी जी थोड़ा पूड़ी कम खाइए, कम खाइए, लेकिन आपने कभी बफर देखा ही नहीं। और एक बार बफर देखा कि दुकान जैसा लगा है, आप तो खाने पे लग गई और ध्यान ही नहीं दी। अब पता नहीं वो ललका और दखिनहा चाची का क्या हाल हुआ होगा, वो लोग भी खूब ठूस ठूस के खाई हैं भर भर के। आप लोगों को देख के तो यही लगता है जैसे लगता है आप लोग कभी खाना ही नहीं पाए हैं। यही हाल होता है, थोड़ा ही खाओ पर सुकून से रहो। लेकिन मम्मी आप मानती ही नहीं हैं। अरे कलुआ का नानी, अब हमका तू शिक्षा ना बाँचा, जानिउ, हमार पेटवा पिरात है, हमरी ताईं दौड़ के एक लोटा पानी लावा। अरे राम हो, अरे राम हो, आहि दादा रे, बहुत जोर पीरा होती है। कौनो गोली वोली धरे होतिस तो दे देतिस दुल्हनिया, खाई लीत हम, तनिका भले होई जाइत। हाँ हाँ, रुकिए मम्मी जी, मैं जा रही हूँ, बस अभी अब दवा लेके आती हूँ, एक गोली है मेरे पास दर्द की। जिज्जी गोड़ लागी। काहे जिज्जी अस बैठी आ भुइयाँ, मुड़िया उड़िया निहुराए, का भा मोटका जिज्जी? अरे बनी रहा, बनी रहा बहिनी दखिनहा, का बताई बहिनी, बड़ी पीरा होती है। अरे राम हो बहिनी, पेटवा बहुत पिरात है बहिनी, रातिन से झरौता पड़ा है। अरे जिज्जी का भा, हमका लागत कानी वह पुड़िया नुकसान कइ दिहिस। हमका लागत रहा जिज्जी कि उ जौन है रिफाइंड में नाय बनाए बा, उ डालडा में बनाए बा, तब्बे जिज्जी पेटवा तोहार झरत है। और रतिया में हमहू दो तीन दाँव गएन जिज्जी, हमरो पेटवा गुड़ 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 गुड़, बुड़ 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 बुड़, रतिया भर जिज्जी गडर मडर भडर, इहे जान लिया। तनिको जिज्जी हवा बतास खुलती नाय ना, पेटवा एकदम ठाँस के एकदम तना है जिज्जी। हमका लागत है डालडवा मिलवाए के प्रधान बनवाए दे रहे पुड़िया जिज्जी, अपने सब खाए लेहन ज्यादा, आ यही से जौन है पेटवा अपने सबके खराब होइगा जिज्जी। का बताई जिज्जी, हमरो हालत बड़ी बेकार है जिज्जी, लेकिन हम तो वही एक ही गोली खाए के आवत है जौन है जिज्जी, उहे जौन जिज्जी गोलिया होत एक ही पियर पियर नारफ्लेक्स टीजडा दीदी, वह गोलिया खा लेतू ना मोटका जिज्जी, तब पे तुमका कुछ आराम होइ जात है। कौन गोलिया बताऊ बहिनी ललका, कौन गोलिया? नारफ्लेक्स, नारफ्लेक्स बहिनी, का बहिनी अगवा? टजड? अरे बहिनी, पूरे कहत यह बहिनी, बनवरिया वह गोलिया दियत रहा जब हमार पेटवा झरत रहा। लेकिन बहिनी दुल्हनिया से कहेन, दुल्हनिया कहे जात है, अब्बे लावत है गोलिया बहिनी, एक लोटा गरम पनियो मांगेन, ना बहिनी पनिये दिही, ना बहिनी गोलिया दिही बहिनी, का बताई बहिनी। पतोहू तोहू के आगे बहिनी यह हाल होइ जात। देखत यहाँ बहिनी पेटवा हमार बहिनी गुड़ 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 बहिनी करत है। बहुत हैरान है हो ललका, का बताई। वह गोलिया धरे होतू तो एक ठू दे देतू बहिनी। बनवारी जइहे बहिनी, जो मगाऊ बगाऊ तो बहिनी तुमका दे देवे, नहीं बहिनी पैसा वैसा ले लिहो, दे देतू बहिनी, वह गोलिया हमहू खाए लीत। अरे जा जीजी, तुहू केस बात करती है ललका, भला रुपया लेइहैं, यस कहूँ होत है। अपने तीनों जनी बड़की जीजी इतना सखी से जौन है जोड़ावा गा बाटा, इतना अपने सबके हेली मेली है दीदी, इतना बनत है, इतना पटत है दीदी। आ जौन है ललका दवाई के पैसा लेइहैं या गोली के, जा बड़का जीजी, जस कहत यह। जानिउ मोटका जीजी, हम जात रहन नंदी खियाँ आज, उनके जौन है नंदोई हमरे चटाई गा हैं, उनका बड़ी तकलीफ रही, तो नंदियो हमरे फोन किही कि जौन है चली आवा भौजी, जौन है तंची खाना पीना का जौन है देवार होइ जाबू तो तनिका हमका सुपास होइ जाए सेवा पानी करे में। तो वह जीजी तैयारी में लाग ही रहन है, लेकिन वो तो सुखे भैया आए, वह कहे कि अरे तू ही कहाँ जात यहा, हुआँ तैयार होइ के जात यहा तू नंदी के खियरे, आ जौन है तोहरे मोटका जीजी आज खटिया परी यहाँ, रातिन से परेशान यहाँ, उनके पेट झरौता परा है, आ जौन है उनके हगहगी मची है, तू जाती है। जीजी हम सुनेन त हम ललका के बलाए के दौरी भाग कहेन, चला ललका, मोटका जीजी के तबीयत खराब है, जानो प्रधान खिया के पुड़िया नुकसान कइ गे का। यह नाते जीजी भागी भागी आयन, हम कहेन चली देखी मेरे मोटका दीदी का हाल है। लेकिन मोटका दीदी तू परेशान ना हुआ, तू भले होइ जाबू जानू। अब प्रधान के उ डालडा वाली पुड़िया वह आए है नाते कही थी दीदी, जहाँ चला करा, लेकिन तू हबर हबर मोटका जिज्जी ठूसै लागत हू, एकदम टेलै लागत हू, जौन है पूड़ी के ऊपर पूड़ी, आ काला जाम के ऊपर काला जाम, गुलाब जामुन जौने पौबू, वह अपने नादम भरे रहबू। त मोटकी जिज्जी अस नाय ठूस के खावा जात कि टेलम टेल रेलम रेल मचाए दिए। मोटका जिज्जी, तनी अपने पेटवा के ख्याल रखे के परत है। आ तोहरे देखा दाखी हमरे सबके हाफन जुटि जात है कि लावा हमरे सब खाए ली। आ तोहरे देखा दाखी में देखा ललको के हालत खराब होइ गई। अबहीं ये डेका डोरू लीन लगवावत यहाँ ताकत के, एक बार इनके पेट झरौटा नहु के लाग गा। जेतने के सुई ना लगवावत यहाँ, वतने के जौन है दवाई करावे लगिहैं पेटे को, तनी और कमजोर होइ जइहैं। यह नाते जिज्जी हम कही थी, थोरे खाओ भले रहो, लेकिन मोटका जिज्जी तू सब हमार बात नाही मनतिउ। आ हम कही थी खाए लियो, बाकी जौन मन कहे ओका बांध लियो अचरा में, अपन चुप्पे से लेहे चलो चोराए के। हमार वाली नीति ना अपनाओ तू मोटका जिज्जी। आ तू जौन है कहत हू नाही घरे ना लइके चले का है, जतना यहीं भरि पाओ यहीं भरि लियो, नादा में ठूस लियो। तो मोटका जिज्जी अस नाय करे के चाही जानियो। जो नादा भरे लागो तो नादा फिर धीरे धीरे बाढ़े लागत है, फिर उ आदत परि जात है नादा भरे के। ऐसे अच्छा है चुप्पा चोरी चार पूड़ी चोराए लियो, उ भले रहत है चुप्पा चपाई मारे। लेकिन हमार बात मनबे ना करती मोटका जिज्जी, काव कही। हाँ लेनी। चलिए मम्मी जी उठिए, चलिए मैं आपको लेके चलती हूँ डॉक्टर के यहाँ और दिखा देती हूँ। और दवाई मैंने बहुत ढूंढी, पापा पता नहीं कहाँ रख के गए हैं, मुझे दवा नहीं मिली है। आप चलिए उठ जाइए, जल्दी जल्दी उठिए, चलिए चलिए। दखिनहा चाची आप भी उठिए, इनको लेके चलिए, ये तो मुझसे उठने वाली है नहीं, इतनी हैवी है, बॉडी बिल्डर बुलडोजर की तरह है। ये तो जैसे लगता है कि मकान गिराने वाली एकदम क्रेन की जैसे हैं, ये मुझसे नहीं उठने वाली हैं, आप ही इनको उठाइए आप दोनों मिल करके। अरे हाँ हाँ, कैसे ना तू कहो, कैसे इतनी सीधी साधी सासु पाए है, तब तोहारी हाल यह बतावा, एक ठो गोली तू घर मा से हेर के नाही दे पाए। वहाँ बनवारी भैया ना रहा तो मोटका जिज्जी के जान चली जाए। उ तो कहो हमरे सब जौन हम आइन मौका पहुँच गए, अब तू रहा जा डॉक्टर खिया लेके जाए का, हम दवाई अपने घरे धरे है, जात ही ले आउबे, वह हम मोटका जिज्जी खवा देबे, जिज्जी हमार भले होइ जइहैं जानियो। और तू जौन है रहा दिया, बड़की आई है बस ढोका चश्मा लगाए, आँख निकारे, और ई का तू पहिने यहाँ? हुआँ तो प्रधान खिया साड़ी वाड़ी पहिन के गए रहू है, और आज यहाँ तू पैंट और टी शर्ट पहिने यहाँ, नाइटी ड्रेस मा है। बतावा तोरे शर्म लिहाज यहाँ है कि नाही यहाँ? तू मोटका जिज्जी के एकदम से जान लिया ना, नकुना काट के धइ देहे यहाँ भुईं, तोहरे तनिको लाज लिहाज नाही ना। अब बतावा यह पहिर के तू जात यहाँ चौराहे चौराहे चार ठी मनई बैठा थे, हैं? अब बतावा सब टुकुर टुकुर तुहका निहरिहैं, हुआँ जौन है एनरा मेनरा सब मनई रहा थे। बतावा नाक तो तू काट लेबू बनवारी भैया मोटका जिज्जी के, काव कहा? ऐसे आराम करे पतोह मिल जाए तो मनई के गुजर बसर हुआ मुश्किल होइ जाए बुढ़ापे मा। हाँ लेनी। हे ललका दखिनहा बहिनी, केहू जनी कुछ कहा न बहिनी, हमार गुजर बसर नहीं सबके साथे हुए बाय बहिनी। ए हमें घरे में ऐसे ताना बाना दिया थी कि तहार सहेलिये आवा थी, तुहका चढ़ाए दिया थी। आ जौन है सास पतोह बीच में बहिनी झगड़ा लड़ावा थी बहिनी, कम से कम बहिनी दुई रोटी कौनो जतन से बने के दिया थी यहाँ बहिनी, वह दे दिए, वह बहुत भला है बहिनी। हाँ लेनी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो आप लोगों को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ दोस्तों, हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, तो प्लीज प्लीज इस चैनल को आप सब्सक्राइब करिए और ज़्यादा से ज़्यादा हमारे वीडियो को शेयर करिए। तो चलिए हम मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और सदा खुश रहिए और ऐसे ही अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए।